चली यार, गोड़ गाड़ दी, आलू वालू बैठल बा, लेकिन घाम बहुत होत बाटे। जान ले बेचिन दे भाई, ला ये गोड़ी के भैया, ये आलू वालू गाड़े ना भाई, ये गोड़ी। थका लाग दे भाई। चली तो सुस्ताई दी। आराम कइली भाई, बहुत गोड़े भाई। अरे, दीपक कानी कहाँ गए? अरे भैया, दीपक के पता ना है बा, उन्हों ससुरो। अरे राम, खानो ना खाई, पानी पियास लाग गया, ऐसे गोड़ाई रही लागत बा मरिया पे। चली, एक ठी और गोड़ ली भाई। हाँ, संझवा के एक ठी गोड़ ली, एक ठी जुनिया गोड़ ली भाई। बहुत अच्छा मारा। चलिए, हरी वाला गोड़ ली। गन्ना पीस के हाँ, भाई, सुस्ताने में तो कुछ मजा आवत बा। घाम होत बा भाई बहुत। घाम होत बा, करिया लोग मरबो करी, साल बाली। बड़ा तगड़ा घाम लागत बा, निकाल दी। बहुत तेज घाम होत बा भाई। ए भैया, ई तो ऐसे अगर घाम होई ना, या भाई, भाई, बुढ़ापा बेरा मरे एक बार। या, गिर गिर परत बा, या, सब बढ़िया से बढ़िया। वाह, एक ठो गिर गिर परत बा। हम हूँ यार पागल, ई जब उसटवा रखे हई भाई, तो का करे ओकर चप्पलवा बान्हत हई। जा भाई, बड़ी बा चमरई। अरे। यार, यही कहूँ परदेसवा आए बा, सार खेतवा अपन बेच देबा, तबो कनिका बोलत बा यार उ। यही खेतवा में आइन बा, जा देखी। हाँ, चला देखी। आ, चला देखी तो, का करत बा उ? चला, यही खेतवा में मिले बा। सारी बेच देबा, तबो कनिका बोलत बा। कनवा, कनवा ना बेचे बा। है। का भैया? दुल्हन बनिया। का तो दुल्हन हुआ हो? का करी भाई, घाम बहुत हुअत बा भाई, लेकिन का करी, ये गोड़त हई। तू तो यार बेच दे रहा है। उधरे बिचवा बिचवा में बेचे ही ना, ई अरिया अरिया हमरे आटे, वा ई कोनवा, ई कोनवा, ऊ कोनवा, एम्मे आलू बैठाऊ, ओम्मे गोभी बाटे, ओम्मे नेनुआ गाड़ब, यहरी लौकी रहे। हाँ, ये करे के बा भाई। तो पियास वास ना लाग बा? पियास लाग बाटे, केहू पूछहिन वाला ना आए बा, का करी भाई। हाँ, चला, तुमका पनिया लाई चला, पिया लाई चला। यहीं ले आवा भा, हम एका गोड़ के तब ही जाब घरे। अरे घरा ना चले बा, यहीं चलबा। घरा वाले मरिहैं, जब तक एका गोड़ न दिए भाई, तब तक हम ना जाबे। अरे घरा ना चले बा भैया, यहीं चल। अरे भैया, हम जब तक गोड़ न लिए, तब तक ना जाबे भाई, हमरे जा बे, ले आओ, ये ढेर हो भाई। सुबेरे सोचा थी केहू ले आवे पाँच। ये तो आए हमारी जान। लगा हमहू खड़ा हई। खड़ा ना रह भाई, जा तू बुहारी। ले पानी ले। अरे भैया, पानी तो ले आया भाई। ऐसा ही उठो में से भर के ला, कुआं में से का? तो? हमरे कुआं में से भरिया ना, साफ बहुत बा। लिया और रख दिया, और पी ले। ये रख दे, फिर प्यासा पी लिया। यही रख दिया। ऐसे तो सुन घामे में ना खड़ा हुआ, हो जा बैठा। अब हम गोड़ के ये तुरंत आवत ही। तोरा सुन क्या समय याद करता है भैया आज? एक काम करते हैं भैया। का बा? ये वो हमार, ये अंगोछा बांध देते हैं हमरे मुड़वा में। ये हमें भाई दिखाई ना पड़त बाटे। बांध दिया। ओढ़े लिए दिखाई ना पड़त। बांधत रहे लेकिन बन्हान ना है। जल्दी बांधा भाई, तो सुन घाम लागत बा बहुत। तो सुन कैसे चला आया हम ना जान पाती। हाथे से आना और का हुआ, गोड़े तो सुन घामे में तोरे सुन के घाम लागत बा, हमरो तो लागत रहा। रुका यार। तू काहे तान है इतना गड़बड़ुआ दिया था? अरे भैया, तू का जानता है, एका गोड़ के ना जाब ना, घरा वाले बलभई मरिए। तू मारा जात है? या तू मारा जात का? जा भैया, तू कैसे जान गया? अब हमें का पता, हम तुम कहा था अपने। बढ़िया के बान्हा। रुका, एका थोड़ी पीछे कइ दी है, या बांध दिया है। हाँ, गौछा बढ़िया एकदम बान्हा। ये भैया बीजेपी वाली दे। हाँ, तबे तो बहुत खतरनाक है ये भाई। ये गौछा चाही ना, लेकिन बहुत बड़ा भाई। बस। काम करे है, चला तो सुन, अच्छा एक काम करा, बैठा, अब हम आवत ही हैं। चला हो। जी, इतना थोड़ी चला, जल्दी आवा। हाँ, आवत ही, चला। आई हम। हाँ। बस भैया, थोड़ी बचा बा और गोड़ दी बस, होई गया। ई ससुरा, बैठ सारी। ना रुकत बा, चलती अब घरे भाई, अब भाई मरिया, नहीं घामे में। चली घरे। हम नहीं। का भैया, तो तुम छहा था? का भैया के चला आया? का हो गरीब भाई, जब तू बांध के गए रहे, अंगौछा ना खुली गई। तो टांग मारा का तुम? तो का करी, हुआँ घमो मर जाई का? नहीं। तो अच्छा, तो सुन, का करे, का आए रहे? हाँ, चला चली घरे भाई, चला चली। का भा, कुछ नौता उता दिया का हम? चला चली घरे। चली? चला चली। चला। आओ हो, और चला चली घरे, खत्म कर बात, आओ।